देखो, तू खाली हमार देखभाल किहो, टेम टेम से खाना पानी दिहो और हमें कुछ नाहीं चाही। और जितना हमार प्रॉपर्टी है ना, सब तोहरे नाव कइ देबे हम। अरे ठीक बाय, लेकिन जौन तहार प्रॉपर्टिया है सब हमरे नाव कइ देबो ना? अरे हाँ भाई, हमरे सारा धन के मलकिन होइ गइउ है तू, यह जान जाओ। अरे जब हम तुसे बियाह कइ लिहन है, तो जितना हमार प्रॉपर्टी है ना, ओकर मलकिन नाहीं भइउ तू। अरे तुहें तो हम अपने करेजवा बैठाए रखब, करेजवा पर, यहाँ परेशान ना हुओ। अच्छा, पहले तू ई बताओ, खुश तो हयू हमसे बियाह कई के? हाँ, खुश तो हम हैं, लेकिन पहले ई बताओ कि जितना तहार जर जमीन जायदाद है, कुल हमरे नाव तो कइ देबो? अरे हाँ भाई, कुल तोहरे नाव कइ देबे। जितना हमरे खेती बाड़ी है, जगह जमीन है, घर दुआर है, सब तोहरे नाव कइ देबे। तू परेशान ना हो तनिको। लो, हाली हाल बढ़ाओ, वह जौन बड़का घर नाहीं देखात है, वह आपन घरा। हाँ, अरे मोरी मैया रे मैया, अतना बड़ा घर के बनवाइस बाय? अरे हम बनवाएन है, और के बनवाए? जितना घर दुआर जगह जमीन है ना, सब अपने मेहनत के बल पर खड़ा किहा है। एक बात तुसे और बताइ दीथे कि वह घर मा हमार बेटवा पतुआ रहत बाटे, तो केहू से डराए के जरूरत नाहीं है कि डराओ। ए, काहे हम डराबे? हाँ? हम केहू डराए तोराए नाहीं है, कुछ कहिए ना तो उठ के बाज लेबे हम जोरतै। हाँ, हाँ, बस यह चाही, तनिको दबे के नाहीं है। बस तू खाली हमार अच्छे से ध्यान रखियो, और बाकी जौन हमार धन दौलत है ना, सब तहार। हाँ, हाँ, तू चिंता ना करो, हम तहार बराबर ध्यान रखब। चलो, अब घरे हम सब पहुँचे वाले हैं। अरे वाह, घर तो एक नंबर का बनवाए हो, बढ़िया झक्कास। अरे बहुत मेहनत पइया यही मेर घर बनवाए पान है, रात दिन एक कइ डारेन है। बड़की पतोहिया, अरे हे बड़की पतोहिया, छोटकी पतोहिया, कहाँ है रे? अरे ला आओ रे आरती वारती, ला आओ अपने माई का पर्छ। अरे दादा रे दादा, ई का हम देखित है? बुढ़ऊ तो कोनो लौंडिया लइके आए बाटे। लाओ हाली से बड़की जिज्जी से बताई। अरे हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, चलो हाली देखो तो, बुढ़वा कोनो लौंडिया लइके आवा है दादा, पगलाए गा बुढ़वा। अरे हे बड़की जिज्जी हे, उ तो लहंगा वहंगा पहिरे बाय। आय, चलो तनिका देखी तो चल के। अरे हे छोटकी बड़की पतोहिया, काव दूनो लखत हयू रे? जाओ हाली से पहरुआ हरुआ लइके आओ, ई परछ अपने माई कइहाँ। माई? कौन माई? अरे पतोहिया, तोहरे बिलगात नाई बाय रे, हम एसे बियाह कइ लिहन है, ये तहार नौकी माई हुआए। अरे मोरे माई रे माई, अरे दादा रे दादा, हो देखो बहिनी, बुढ़वा पगलाए गए बाय, सठियाए गवा बुढ़वा। हे देखो बहिनी, बुढ़ऊ के दशा सठियाए गए, अब बुढ़ापी बेरी बियाह कइके आए हैं। कहो बुढ़ऊ, तू सठियाए गए बाटे, आय घाटे जाए तहार टेम आए गवा है, तो अब तू लौंडिया के साथे बियाह कइके आवत है हो। अरे जा बुढ़ऊ, मारे हमार सबके नकुनवा तू कटवाए लिहो। अच्छा नानी लोग, तहार सबके नकुनवा कटवाए लिहन हम। अरे बड़की जिज्जी, इनके बुढ़ऊ के यही मेर शरम नाई लाग कि पूत पतुआ नाती पोता सब आछत गए हैं, बिटहनी के साथे बियाह कइके आई गए हैं। छी छी छी, जाओ बुढ़ऊ, जब तेरी बुढ़ऊ के एक पैसा के शरम लिहाज नाई बा इनके। अरे जब तू सब बुढ़वा कहे खाना नाई दियत रहिउ, तब तोहरे सबके शरम नाई आवत रहा? यह दुआरी से वह दुआरी झुझुआत रहा बुढ़वा, तब कहाँ गए रहू तू सब? तब तोहर सबका नकुनवा कहाँ गए रहा? खाना बिना तरसाए डारी रहा हम्मे सब जनी, तब नाई सोचिउ रहा कि कुछ भी होइ सकत है। अब इनसे बियाह कइके इन्हें लइके आयन है, ये हमें खाना पानी दे हैं और हमार सेवा करी हैं। जितना हमरे खेती बाड़ी, घर दुआर, प्रॉपर्टी है, सब इन्हीं के नाव कइ देबे। कहते इनसे बियाह किहन है, तो इन्हीं के तो हक होए। अरे मोरी मैया रे मैया, अब का हुए रे झिनकी? हम सब तो गएन काम से। अरे हाँ बड़की जिज्जी, जब कुल जर जमीन जायदाद बुढ़ऊ एकरे नाव कइ रहे कुकुरिया के, तो हम सब तो कहूँ ना रह जावा जाए, ना घर के ना घाट के। अरे जाओ दादा, तू तो यह मेर कह दिहो कि मारो नकुनवा कटवाए लिहो, और केहू के मुहारे पर हमें सबका जाए लायक नाई छोड़ेउ। अब तो बप्पा पूरे गउँवा के मनवा हमरे ऊपर थू थू करिहैं कि हो देखो अंगनुआ के दादा बुढ़ापे बेरी जवान मेहरारू लइके आए बाटे। अरे वाह रे बेटा, वाह, वाह, वाह अंगनू बेटा। अरे हाँ हो चिंकिया के बप्पा, गाँव देश टोला मोहल्ला के मनई काऊ कहिहैं? टोला मोहल्ला के मनई कहाँ तो जाए, वही वरी कहा करें। हाँ, दुइ रोज हम भूखन मरन है, केउ लाइके हमें दिहिस है खाए ताई? जेका जौन कहे क हो, तौन जे कहे वही वरी बैठ के। हाँ, केउ हमें लाइके दिहिस है गाँव जवार देश के मनई खाना, कि लियो खाए लो बुढ़ऊ, दुइ रोज से भुखान है यो। जब तू सब हमार सेवा पानी नाई करत हो, खाना पानी नाई देत रहो, तो हम आपन व्यवस्था कइ लिया। जाओ, तू सब बजाओ घंटी। चलो, आओ हो, चलो कोठरी में यहाँ। ए बुढ़ऊ, ए खबरदार, एका डाइनिंग लगे तो घर में हलो नहीं, हमार घर हुए। बनवाए रहू घर आई, ई हमार बनवावा घर हुए, हमरे नाव है घरा। देखी तो तू कैसे रुआकत बाटियो। हाँ बड़की जी, हाँ, द्वार छेक लियो, ये दोनों जने घर में हलक ना पावे। अरे हो देखो इनके दोनों जने का है, तनिका हटो तो बुढ़ऊ। काव कहो मोटका, तू काव कहो? हमें सबका घर मा ना हलै दिया बा। हाँ, हाँ, ई घर हमार सब पे हुआ है। चली जाओ ऐसे जहाँ से आई हो, बताई दी था। अरे राम रे, अरे बप्पा रे, मरि गयन। अरे दादा रे, करिहइयाँ टूट गए हमार। अगर तू सब जनी हमार रास्ता रोकियो और हमरे घर मा रोका टोकी लगायो, तो तोहर सब पे यह दशा होए। आओ बुढ़ऊ, चलो घर मा। अरे राम हो, अरे बप्पा हो, अब तो गए भैंसिया पानी मा। अरे ई का होइगा दादा, देखते देखत। अरे टिर्राहू, अब उठाइबा कि अपने नौकी माई का निहारत बाटेउ? हाँ? लाव दियो हथवा मोटकाओ, हैं? तब तो बड़की पहलवान भय रही, चली रही राह रोकाए। कहो चिंके के बप्पा, बुढ़उआ तो दूसर बियाह कै आवा, और जो कहूँ जगह जमीन ओकरे नाव कुल कै दे, तो अपन सबका तो यह जान जाओ कि भीख मांगे वाली नौबत आई जाए। हाँ बड़की जीजी, जब कुल जर जमीन ओकरे नाव कै दे हैं, तो यह जान जाओ कि अपने सबके जीव का आफत होइ जाए, भागे राह न पावा जाए। भले नीक तो भवा, अगर नीक से हमरे दादा कहाँ बनावत खावत होत तू दोनों जनी, तो का करे ई दिन देखे के परत? वो का के दूसर बियाह करते? अरे हे बड़की जीजी, हे ई का हम देखित बाटे? ई तहार बुढ़ऊ दूसर बियाह कइ के लाए हैं। हाँ रे मझली, सही तो देखियो बाटे, बप्पा हमरे दूसर बियाह कइ के लाए बाटे। हे बड़की जीजी हे, जब ई बुढ़वा ये उमर में यहाँ दूसर बियाह कइ लिहिस बाटे और जर जमीन आपन लिख दे ओकरे नाव, तो तू सब कहाँ जाबो? अरे बहिनी चमेली, तब तो यह जाने रहो कि हमार सबके कहूँ ठिकान न लागे, बुढ़वा हमें सबके घर में रहे न दे, निखारिन दे। देखो मोटकऊ, कोनो बढ़िया दिमाग लगाओ और हमरे नौकी माई का, हमरे दादा का खूब बढ़िया बढ़िया बनाए बनाए आइटम पर आइटम खवाओ। अरे सब दोनों जने खुश रहें, नहीं तो फिर जीव का आफत होइ जाए, यह जाने रहो। अरे चल रे झिनकी, नइकी बूढ़ा का बुढ़ऊ का खूब जम के सेवा करा जाए ना तो कुछ ना मिले, यह जाने रहो, हाथ मल के रह जावा जाए हम सब। हाँ? अरे हाँ बड़की जीजी, अब तो करहिन का परे। हाँ, नाही तो जो यह कमावा पहिले कइ लीन जात ना, तो का करे एक दिन देखा जात। अबहीं समय बाय, अबहीं देर नाय भवा है, अबहीं सौकियर है। जाओ खूब जम के सेवा करो हमरे माई दादा के, जोने से ओकरे नाव ई दादा हमरे जर जमीन ना करें, अपने सबके नाव करें। नहीं तो यह जाने रहो मोटकाओ कि भागे राह ना पावा जाए हम सब है। अरे चिंकी के बप्पा, एक चक्कर गलती कर दिहना ना, अब फिर दोबारा वो गलती ना करब। नहीं तो तन मन धन से खूब बूढ़ा बुढ़ऊ के सेवा करब। अरे लियो, खाए लियो मालकिन, नहीं तो अब्बा जुड़ाई जाए, नीको न लागे। अरे बुढ़ऊ, जब से हम आए ना, तब से आइटम पर आइटम खवाए देत हो हमें, हमार एकदम से इच्छा भर गए। जवन एक चक्कर कह दीत है, तो तुरंत लाए के तू हाजिर कर दियत हो। अरे मालकिन, तू कहा तो हम आपन जियरो निखार के दई देई। अरे काव बताई बहिनी, एका डाइनिया का देखे हमार करेज फाटत है, लेकिन अब का करबाई करी, जर जमीन के ताई तो एका एक कुकुरिया के सेवा करहिन का परे हम्मे। अरे हे बप्पा हे, ई काव खवावत बाटे सासू अम्मा कहिया? अरे हे सासू अम्मा हे, ई कुल ना खावा करो, ई कुल नुकसान करत बाटे। ले सासू अम्मा, तुहे ताई बढ़िया काजू बादाम का लड्डू बांध के लायन है, एका खाओ, ई बढ़िया फायदा करे तोहरे देही कहिया। ले बप्पा, ले खाओ, काजू बादाम के हुआ ई लड्डू। अरे बढ़िया एनर्जी दे, दू लड्डू खा लेबो ना तो जवान हुई जाबो। हाँ? देखो हम मलकिन देखियो, जो तू सब बियाह कर लिहा ना तो इस बार हमार अतना सेवा करे लागिन, नहीं तो सोझा मुँह हमसे बोलत ना आए रही है सब भाई। अरे बुढ़ऊ, अबहीं देखो आगे आगे का हुअत बाय। अरे हे मोटका दुलहिन, यही ठाई धई दिया और हम दोनों जना खा लेबे, तू जाओ अब। ठीक है अम्मा, हम धरे दीत है, लेकिन भुलाओ ना, खा लियो जरूर। हे मलकिन हे, और कुछ खाए खुए ना मन कहत हुए तो यही लागे बताए दियो, ऑर्डर दे दियो, अब जुड़ते हुआ बन के आई जाई। अरे हे सासू अम्मा हे, और कुछ खाए मन कहत है, और कुछ बनाए लाई? हाँ हाँ जाओ, गाजर का हलवा बनाए लाओ। अरे ठीक है अम्मा, अब चटपट बनाए के लाए तुहे हम दीत है, और साथे साथे पूरी सब्जी बनाए लायो। ठीक है सासू अम्मा, देखो अब झटपट हाजिर करी थे कुल हम। अरे मलकिन, जब से तुसे बियाह कइ लिहन, तब से हमार पतोहिया एकदम से सुधरी गईन। अरे हे बुढ़ऊ हे, तू चिंता ना करो, इन्हें सबका तो हम राहे लगाए देबे। का ये सब है समझत हिन अपने आप का? दबेउ न तनिकाओ, ऐसे फुल पावर में यहाँ बोलेउ, जौने पतोहिया ऐसे दबी रहा है हमसे सबसे, और नीक नीक बनाए बनाए दे, हम दोनों जने बैठ के खाई। तब और का, हियाँ रानी बनकर रहा आए हन कि नौकरानी? अरे खाए लो अम्मा, खाए लो, बढ़िया चटपटा है। मिर्ची वड़ा बनाए के लाए हैं। नाहीं नाहीं अम्मा, हमार बढ़िया बनावा कचौड़िया खाए, मस्त कुरकुरे छाने हैं। अरे हे अम्मा हे, पकौड़िया छाने हैं, वहौ खाए लिहौ। और बढ़िया कचौड़ी दाल वाल भर के बनाए हैं, सादा नाहीं बनाए हैं। अरे हे बड़की जिज्जी हे, बप्पा के तनका नीक से गोड़वा मीजो, हाँ, जोर से पिरात होए। ए झिनका, हम नीक के गोड़वा मीजबा बप्पा के, हाँ, तू मुड़वा मीजो पहिले नीक से, हाँ, नहीं तो। अरे आज सूरज भगवान पूरब से पच्छु कैसे निखरि आए? अतना सेवा हमार कैसे हुअत बाटे? अरे बप्पा, का मुँह खोलवावत हो झूठे, हाँ, नहीं तो। अरे हे मोर बप्पा, अतना सेवा हम सब रोज तहार करबै, लेकिन एक्कै काम किहो कि जतना जर जमीन तहार है ना, कुल एकरे नाव ना किहो। अरे हे बप्पा, चार ठो तोहरे नाती पूता है, उन्हें लइके हम सब कहाँ जाबै? आय कौने घाटे लागब, जो कुल एका दइ देबो तो। अरे हाँ बप्पा, जौन दिहो तौन हमहीं सबका दिहो, एका ना दिहो, नहीं तो हम सब कहाँ जाब? अच्छा, अच्छा, तो ई सब तू सब पहिलवा नाहीं सोच पायु रहा। अगर अतना सेवा हमार पहिले किया होती, जतना आज करत हयू, तो हम का करे दूसर बियाह करित? अरे हमार बप्पा, का जनी का होई गवा रहा, हम्मे सबका दिमगवा पहिया घास जाम आवा रहा, पाथर पड़ गवा रहा, अकिलिया नाहीं काम किहिस। अरे हाँ बप्पा, का करी जब अकिलिया नाहीं काम किहिस, लेकिन तू चिंता ना करो बप्पा, ऐसे ज्यादा सेवा हम सब तहार करब। तू सोए के उठा ना रहबो, तोहरा मुड़वारी लइ जाए के दतुइन और पानी पहिलवा धई दियब। ओकरे बाद बप्पा तुम्हें चाय मिले, नाश्ता मिले, टेम टेम पर खाना मिले। जान तू बप्पा, तोरे साबुन शैम्पू लगाए के रोज तोरे देह में मल मल के नहवाइबे हम सब है, और कपड़ा लत्ता तोहर कुल साफ करब। अरे पतोहिया, एतने सेवा हमार पहिले किया होती तू सब है, तो हम का करे दूसर बियाह करित? ई कदम हम का करे उठाइत? लेकिन अब का कह सकित, अब तो जौन हुआ के रहा तौन होइ गवा। अरे मोर बप्पा, अरे हम सब कौने घाटे लगबा, हम सब कहाँ जाबे? चलो कौनो बात ना, बियाह कइ लिहो तो कइ लिहो, लेकिन इनके नौवा कुछ लिखेव ना, जौन कुछ लिखेव पढ़ेव ना, हमरे सबके नाव लिखेव। ई बताओ रे पतोहिया कि टेम टेम से तू सब हमें खाना पानी देबो, हमार सेवा करबो? अरे बिल्कुल बप्पा, बिल्कुल। तुहे कुछ कहे ना पड़े, टेम टेम से तुहे सब कुछ मिल जाए। हाँ बप्पा, अगर हम सब तहार सेवा पानी ना करब ना, तो तहार जवन मन कहे तवन तू किहो। बस मोर बप्पा, जगह जमीन कुल इनके नाव ना किहो। अरे पतोहिया, तू सब इतना घबरात काहे हयू? अरे बप्पा, बुढ़ापी बेरी तू दूसर बियाह कइ लिहो, तो अब हम सब घबराबो ना करी? अरे पतोहिया, बियाह गवन हम कुछ नाहीं किहा हन। ए तो तोन्हन कहिया हम सबक सिखावे के ताई एन्हे लइके आए हन। ई तो तुहा सबका सुधारे के ताई ई सब हम किहन बाटे। अरे बप्पा, अरे हे बप्पा, ई तू बहुत नीक किहो, बहुत बढ़िया सबक सिखायो हमें सबका, नहीं तो हम सब जाने ना पाई कि बूढ़ा बुढ़ऊ का सेवा कौन मेर होत है, कौन मेर करा जात बाय। अरे हाँ बप्पा, और बूढ़ा बुढ़ऊ का सेवा करब कितना जरूरी हुअत है, आज हम सब जान पाए। तो अरे हे भैया बहिनी लोग, का हमें टुकुर टुकुर सब लखत बाटे हो? ई हमें सबके साथे नाहीं, तोहरे सबके साथे हो सकत बाटे। तो यही से पहले से सावधान रहो, सतर्क रहो। तो मोटका जिज्जी का वीडियो देखा करो, वीडियो का लाइक करो, सब्सक्राइब करो चैनल का, और वीडियो का देख के खुश रहा करो।